1 साल 1 महीना होइ गया है, सुरजा 1 लाख रुपया लइ गया, लेकिन अबे तक आए नाहीं है। ना हमार मूलधन देहेस, ना हमार ब्याज लौटाएस हमका। का करी, जाए के पड़े हमका लागत घरहिन। चलत ही देखी थे, मिल जइहीं त आज उनका हम घसीट के लइके आई। सरवा काउ बताई, आज 1 साल 1 महीने पूरा होइ गए बाटइ। अउ ओका सारे के हम कहे रहे हे, हमार 1 साल होइ जाए, त हमार ब्याज वाला पैसा दाई के 10,000 हमका दइ देहा, ओकरे बदे ओका लगे रखे रहा, त हमका बाद में देहा। लेकिन सरवा आज 1 महीने होइ गवा, 1 साल पूरा बीत गया, लेकिन अबे तक सार पैसे दे आए नहीं आए। सोचत हे घरे काउ जाई, लेकिन सरवा काउ बताई, हमका घरे जाए के मजबूर करत बाटे, बस और कुछ ना आई। अगर घरे न जात ना, ई सार आना कानी हमका बताई बताई, हमार पैसा दे ना, लेकिन हम पैसे को रुपये छोड़ब ना। काम करत हे, हम जात सरऊ घरे, ये कैसे न देही पैसा हमारे। हाँ। अरे सरवा का बताई, 1 साल के दिन बीत गवा, लेकिन गोधना अबे तक ना लौटा। कर्जा ऊपर से कहाँ से दे? अरे मोरी माई हो, आवत है लेवा सुखू काका, पक्का है अपन पैसा ही मांगे आवत होइहीं। रह जबे देखत ना है, जल्दी से मड़ही मिल जाते, निकरबै निकरबै। कहाँ गवा, देखात ना आई है। सुरजा, ए सुरजा, ए भगवान हो, कहाँ चला गवा बाटे सरवा? घर दुआरो छोड़ ना आए आपन। ए सुरजा, ए सरवा हमार पैसो लेने भाग गहो ना, सारे हमार दिमागो खराब होत बाटे। जब पैसे देख बारी यार, सार का जनी कहाँ गो घर छोड़ के, कहाँ गए बे? लागत है घरे बा नाय। चला जाए भियान, आउ फिर भियान हम सुबेरे भाग के देखे सर, तब कहाँ जात है ना। उठा ना रही तब हम अउबै घूमै है। गए, सुखू काका गए, बच गए। अरे मोरी माई हो, सेठाइन भागी आवत है ने मुर्गी, पैसा ही मांगे, ये पक्का है आवत है, रुका फिर हिल जात है, फिर न निकल। सूरज, ए सूरज, सूरज! कहाँ गवा ई लड़किया? पैसा लेहन तो गोल होइ गयन। अब बतावा, 1 साल 1 महीना होइ गया है, ये पैसा देख नामै नाहीं लेता है, घरौ छोड़ के भाग गयन पता न कहाँ। सूरज, ए सूरज! लागत बा घरे छोड़ के भाग गवा है। मिले तब बताई थे इनका बढ़िया से। बच गए, बच गए। सुखू काका हुआ है, उन्हों से बच गए। सेठैनी हुआ है, उन्हों से बच गए। अब तो साला दिक्कत बा, अब दिक्कत बा। सबे यहीं पैसे मांगे, पैसे हम दे नहीं पाउब, का करे अब हम? एक काम करी, अब हमका लुकाए लुकाए रहे के पड़े। अब यहीं मड़ाही में हिल जाता ही, इनमें से निकरबे नहीं करब, यहीं बनवा करब, यहीं खा करब। एक खोद लेते ही गड्ढा और यहीं करा करब कोल्ला। एक नंबर के। सरवा का जनी कहाँ चला ग बाटइ, देखात नाई है ये। काका जयराम। जयराम, जयराम, ओ बेटवा। ठीक बा, और भले हैं? भले है एकदम। कहाँ आज हमरे नगरी में चला आया ढनगात ढनगात? अरे बेटवा, कुछ ना हुआ रे, सूरज लगा कुछ काम रहा है। कवन काम रहा ओकरे लगा सारे पगला के? हमसे लीन रहा पैसा ब्याज पे। अच्छा। 1 लाख रुपये। हाँ। हम कही 1 साल के हमार 10,000 होए, हाँ। हमार ला एक दे दिया, ओकर रखे रहा तू, ठीक है? हाँ। तो वो सरऊ उनकरे घरे गए, का जनी कहाँ के बाटे, उनका पता ही नहीं बाटे। आज 1 साल 1 महीने ज्यादा होइ के बाटे। हाँ। वो का जनी कहाँ बाटे न। अच्छा, मतलब अबे तक पैसो तोहार देन नहीं? पैसा अबे तक 1 रुपये ना दिन बाटे सारू। अच्छा। का जे गए घरे, हाँ। सरवा का जनी कहाँ पता बाटे, गोहरावत बाटे सर, न बोलत बाटे, न चाह डारत बाटे, का जनी कहाँ के बाटे। होए, घर हुई रहा था, नहीं तो यार, वहाँ टहरे चल रहा था। मतलब पैसो तोहार अबे देस नहीं? अबे कहाँ, अबे 1 रुपये ना दिन बाटे। उनका ससुर कितना समझाई थी कि उनके पास बा 10 बिस्सा खेत, अगर कहाँ से? कहाँ गए रहा बुढ़ऊ? जय राम। हम तो गए रहे ओकरे सूरजे खिए, पैसे दिन रहे ना, वही पैसे ले। तू कहाँ आई रही हो मुहरिया आज? अरे, वही सूरजे खिए तो हमहू गए रहे, हमरो 1 लाख रुपया लीन है, अबे तक दीन नाई है। हाँ, वो तो बतावत रहा, तू ना पाऊ का बे? कहाँ पाए, गई रहे ओकरे घर, मिलबे नहीं किहेस। मतलब 1 लाख तू, 1 लाख है? हम तो ब्याज पे दीन रहे हैं। तो ब्याज पे तो हमहू दीन है, आज 1 साल 1 महीना होइ गया है। तोहरो? और का? ले, मतलब सथवई तुहू दीन है, सथवई ये दीन है ना। उ 2 लाख रुपया लइके ऐश करत बा एकदम पगला। ओका सारे के समझाए, हम कहे है भौजी कि ससुर तोहरे पास 10 बिस्सा खेत आई है। हाँ। अगर तू ढंग से खेती बाड़ी करा तो खूब बढ़िया से तहार घर दुआर चलाई, खूब बढ़िया से तहार खर्चा बर्चा चलाई। सही कहा था, 10 बिस्सा जमीन तो बहुत है ओकरे लिए। बहुत है, अगर धीरे धीरे कौनो चीज करही भौजी, काका, तो कौनो काम हो जाता है। सही कहा। अब वो सोचन हौहारी के मारा डायरेक्ट हम चले के कोशिश न करी, कूद के चढ़ लेई बड़का पेड़े पे। 10 बिस्सा खेत है ओकरे? हाँ। 10 बिस्सा जमीन, ई तो बहुत ज्यादा है, कम से कम 8-10 लाख रुपए की जमीन है। एक काम करते हैं, ई सारे से पैसे दे नहीं पाए, चलता है एका बहकाई के 2-4 लाख रुपया और दे देत बाटी और एकर जमीनिया अपने नाम एग्रीमेंट करवा लेत बाटी। अगर पैसे दे पाएन ठीक है, नाहीं तो कुल जमीनिया हमार होइन जाए। हाँ, ई दिमाग सही है। अरे मोरे राम हो, 10 बिस्सा जमीन, 10 बिस्सा जमीन तो बहुत होत है। अरे कम से कम 8-10 लाख के जमीन है वो। 1 लाख सूरज के दीने यही, और 2-4 लाख रुपया और दे देबई, और खेतवा अपने नाम से एग्रीमेंट कराई लेत ही। का दुनू जने सोचत गया है? कुछ नहीं। कुछ नहीं भैया, बस वो नहीं, सूरज के बारे में सोचत रहे, सूरज मिल जाते तो ज्यादा सही रहा। पैसा के बहुत कमाई आशा करत जात जाए। का बात कह दिया भाई? मिल न पाए, हमका बहुत कमाई आशा दिखात आई है। ससुर जब कमाते न धमाते न, है ही नहीं, देही कहाँ से तोका सहे के? हाँ, सही है। कौनो बात ना है बेटवा, लइ लेन तो लइ लेन। एक काम करा, अब चलते अपने घरे हम, जौन हो देखा जाए। चला। हम चलते हैं। अरे हे, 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 सूरज भैया, रुक, रुक, रुक। तोहरे काम का है बात बेटवा? हमरे काम के? हाँ, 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 हाँ। देखा, सही बतावत ही, हम पैसे तोसे लीन रहे जौन, उ पैसे दे नाहीं पावत ही, लेकिन दे देबई। उ फंसाए देस हमका, जौन कहे रहा कि तोहार मेहरारू कलकत्ता से लइ अउबे, उ पैसवा लेके भाग गवा। असिल बात बस यही चक्कर में कुछ होइ नाहीं पाए, गलती होइ गई, लेकिन पैसो तोहार दे देबई हम। अरे बेटवा, हम तोरे फायदा के लिए आए ही। हमरे फायदा के लिए? हाँ। केस मतलब? केस मतलब नाहीं बेटवा, तोहका जब जरूरत होइ पैसा वैसा के, तब तू आके पैसा ले लिहा, ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन एक काम हमार करे के है बेटवा। का बतावा? वहीं पट्टी तहसीलिया में चल के एक ही कागज पे साइन कर दे के है। उ केथा बिने? अरे मतलब ई कि मतलब जैसे जौन तू पैसवा हमसे लेत हा, हाँ। ताकि एक प्रूफ बना रहे कि हाँ तू हमसे पैसा लेत हा, साइन कर दे बताओ। अरे हाँ, हाँ, ई तो बात सही है। सही है ना? प्रूफ रहे चाहिए। हाँ, ठीक है, हम साइन कर देबई। हाँ, नहीं भुला उला जाबा तो फिर हमार घाटा रहे ना बेटवा। नहीं, नहीं, सही है। हाँ। जब कहबू सेठाइन तब चल के साइन कर देबई। लेकिन न। हाँ। अरे हम, तू पैसा के बिल्कुल जिन टेंशन रखा। बस, बस, उहई, उहई। अभी जानता है, उनके फलाने खिए से, अरे वो जौन हो कमलेश ताई है ना, हाँ, हाँ। उन्हीं खिए से। ई कितना बाई? 1 लाख पूरा ही है। ये 1 लाख दे दे तू। हाँ, हाँ, हाँ। तो सनीचर के एक दिन कह देबई, आ सुना। हाँ। असिल बात एकर लिए देना, लेकिन जौन पैसो साला भाग गवा, हाँ। उहे घेरा ही जवैया बाटी हम। अच्छा, अच्छा। कि आखिर उ गवा कहाँ बा? ठीक है बेटवा, तू टेंशन जिन ला, तुहका जब जरूरत पड़े, हाँ। तब तू चला आया हमरे हियाँ। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? ठीक। चला फिर, जहिए कहबू तहिए चलब, साइनिए कइ देबे। ठीक है, ठीक है। हाँ, चाहे भियान कहा, चाहे परव कहा। हाँ, हाँ, बिल्कुल बेटवा, हाँ। जरूरी, बहुत ज्यादा जरूरी है। ठीक, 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 ठीक। चली फिर हम? हाँ, चला, चला। अरे हे बेटो, हे बेटो, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। काहे भागत आ राजू? तोसे पैसा वाली बात हम ना करबै राजू, टेंशन जिन ला, हम तोसे पैसा मांगबै नहीं करबै। काका, हम लाज के मारी भागत हई, एक साल से ज्यादा होइ, पैसो दई नहीं पाए यहीं बिने। कौनो बात नहीं है, कौनो बात नहीं, दे असिल बात काका दई दे, लेकिन बतिये ही फंस गई ने कि जौने से बतिये भई रही है मेहररुआ लइ आवे खातिर, हाँ, हाँ। उ सार हमार पैसवा लेके भाग गवा। कौनो बात नहीं है, कौनो बात नहीं है बेटवा। कहत ही, हाँ? अगर तोका पैसा का और जरूरत पड़े, तो हमका बताए, हम तोका और पैसे देबै। और दे देबा? हाँ, कहत है बेटवा, हाँ। बस खाली ने तोका एक ही कागज पे साइन करे के पड़े, चलबे तहसील में, ठीक? तहसील में साइन करे के पड़े? हाँ, ताकि जौन तोका पैसे जो देत बाटी, ताकि कागजों में लिखा रहे, हाँ, इतना पैसे दीन बाटी, हम एका लीन बाटी, तो हम साइन करे बाटी। अच्छा, मतलब सबूत जान ला। हाँ, सबूत, सबूत। हाँ। काका। हाँ? फिर एक काम करा। हाँ? 1 लाख हमका और दे देता। बस 1 लाख? अच्छा, 2 लाख दे दे। 2 लाख लेबा? असिल बात जवइये बाटी, वहीं घेरा जौन पैसो लइके भाग गए। अच्छा, अच्छा, ठीक है बेटवा, ला पकड़ा, एक काम करा। 2 लाख दे दे। अच्छा, लइ टहरत है। पैसे वैसे लइ टहरत रही बेटवा। 2 लाख पूरा बा ना? 2 लाख पूरा बाटे। अगर पैसे कम पड़े और ना, हाँ, हाँ। फोन लगाई दिया, केहू नंबर, हमार नंबर ले ले। हाँ। जाए के बाद हमहूँ फोन लगाई दिया, ठीक है? चला, ठीक। हाँ, और लेकिन याद कर रहा, चला कहा तहसील में साइन कर दिया, बस। ताकि हमार तोहार हिसाब किताब बराबर रहा है। टेंशन जिन ले, चाहे परब कहा, चाहे चौथे रोज को भैया ना आई। चला, ठीक है, चौथे रोज चला। चला, ठीक, चौथे रोज चला, चला। चलते ना बेटो। हाँ, हाँ, जा काका, जा। ठीक है। हाँ। ओ हो हो हो, एऊ पैसा देब उतारू, सेठैनियो पैसा देब उतारू। आखिर बतिया का है यहाँ जौन इतना पैसा देब सब उतारू हन? आ कहत हाँ तहसील में चल के साइन कइ दिहा सबूत के तौर पे। ना, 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 सबूत उबूत नाय। समझ गया इनकर से एक दिमाग। लागत बाय सभे हमरे 10 बिस्सा जमीनी के पीछे पड़ गवा हैं, तबई पैसा दे पे एकदम उतारू है ना। रुक जा, अब इनका से एक बताई थे। चलत ही आपन दसो बिस्सवा बेच देब दूसरे के हाथे, उहूँ से पैसा लइ लेब, 2 लाख इनसे लिहे, 1 लाख उनसे, 3 लाख, जौन हमरे जमीनी के पैसे मिले। कुल पैसा लइ सीधा भाग जाब कलकत्ता, आ उहीं लेब एक मेहरारू, आ लेब एक ही रूम, आराम से उहीं रहब, उहीं कमाब खाब भैया मेहरारू के साथे, कौनो दिक्कत ना है। बस अजुआ चलत ही गरहा खेरे भियान बेच के संझल निकल लेब कलकत्ता। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, बतावा। थोड़ा काम रहा है। बतावा, कैसे चला? जौन हमार 10 बिस्वा खेतवा नाई है। हाँ, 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 हाँ। वही सोचा था हटावे के। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तब? तो वही उनके भाई गाँव देश के मनई है, अगर तुहीं ले लेते ठीक रहा। जमीनिये? हाँ। अरे, बहुत बढ़िया बात कहा है राजू। तो जहाँ हमार मड़हिया बा, उहूँ सोचत है हटाई देई। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला भैया, थोड़ा हमका दाना भूसा धरे के जगह कम रहा हमरे। हाँ, फिर वही ले, वही बनवाए ले, खेतो बारी मान ला अपन जोतब हो। चला ठीक है, ठीक है, हम ले ले भैया, ले ले। ये बतावा फिर का रेट कैसे देबा? देखा भैया, कै बिस्सा है तोहार? 10 बिस्सा है ने? 10 बिस्सा है। देखा भाई, 10 बिस्सा और तोहार मड़ही जौन है। हाँ। कुल हम कूद काद 10 लाख रुपये देब। नहीं, तब कम देते हैं। देखा भैया। देखा, न तोहार न हमार, 12 दे दे। देखा भैया, न तोहार न हमार, 11। ना, चला फिर 11.5 कह दे भाई, अब मड़हिए खाली। चला ठीक है, चला ठीक है भाई, 11.5 डन। हाँ, 11.5। पैसा लइ आवा, चला यहीं लगते लिख दे। पैसवा? हाँ। देखा भैया, पैसा हियाँ ना रखे है, पैसा है बैंक में। अच्छा, अच्छा। चला, चलता ही से बैंक में पैसा निकलवाओ। हाँ। वैसे चल तहसील में। हाँ। लिख दिया। चला ठीक है, काम कर, तू बैंक के पासबुक वासबुक लइ ले, तब ले हम अपन कपड़ा लत्ता लइ ले। कपड़ा लत्ता? अरे, अब जब घर बेच देता ही, खेत बारी बेच देता ही, रहब कहाँ? कहाँ रहबा, कहाँ जाबा? चला जाता ही कलकत्ता, वहीं मेहरारू सेहरारू लइके रहब, रूम सूम किरावा पर लइके, यहीं बिने कुल बेच देता ही। देखा भैया, हमरे जब लड़कियों की शादी हुई पड़े, हाँ। बुला लो, चला आया, ठीक है? नहीं, बुलाऊबा जरूर, अब काहे ना, एक काम करा, आप लइ ले, हम चलिए अपन कपड़ा लत्ता लइ ले। चला, ठीक है, ठीक है। हाँ, जा, ठीक है। जा, जा। कहो भाई, तू कैसे यहाँ आई बाटा? आ सुरजा कहाँ गवा? अरे भाई, हम यहाँ खातिर आई ही कि हमका हियाँ एक रूम बनावे के बाटे। हियाँ बनवाओ जौन है, भूसा धरे के, आ एकरे बगली बनवाओ दाना धरे के। और सुरजा चला गवा कलकत्ता। कलकत्ता? हाँ। अरे राजू, कलकत्ता चला गवा तो हियाँ तू कहाँ बनबू भाई? अरे भाई, उ हमका कुल लिख दे बाटे, हमको खरीद ले बाटे। कहो भैया। 10 बिस्सा का? सूरज कहाँ है? सूरज? हाँ। बतावा इनका, बतावा। सूरज गएन कलकत्ता कुल बेच खोच के। कलकत्ता? हाँ, 10 बिस्सा जमीन रहा खेत, उहो लिखाइ ले बाटे, और जौन आबादी रहा पूरा, ई मड़ही उड़ही पूरा, हाँ। एक हम पूरा खरीद ले बाटे। अब चलते हैं हम बनाओ पक्का घर, दाना भूसा धरे बीदे। अरे भैया, सूरज ते हाँ, आज हम दिया जंगे रहूंगा पट्टी तहसील में, ये जमीनी अपने नाम करावाई। ओहो, बड़ी चालाक बनी रही ने तहसीलिए में। तोसे बड़ा चालाक हम रहे, हम सोचे रहे हे, ओकर लिए आज जाब तहसीलिए में लिखवाए लेबै, आ उ सरवा इतना बड़ा चालाक निकल गवा, बेच गोठ के अपनो चला गवा कलकत्ता, इनके नाम कई दिन बाटे। का दे दादा? ए, कुछ पैसा दे रहा का? भैया, पैसे दीन रहे हम बहुत, कम से कम 3 लाख रुपया ले चुका बाटी ओका। तू हो? हमहू 1 लाख रुपया और बढ़ाई दे दी रहे। एक दीने रहे, फिर दे दीन 1 लाख। अच्छा, यानी वही जमीन लिखावे के चक्कर में दे रह गया? हाँ। वो तोहर नाम के चला गवा? देखा, पुरानी कहावत कहे हैं कि जे बहुत चालाक रहत है ना, वो तीन जगह ही बुड़त है ना। तोहार देख वही निहात बा, तुसे चालाकी के मारा और जमीन लिखा के मारा, पैसा देत रह गया, वो कुल हमका लिख दे है, वो वही 11.5 लाख में। अरे मोरे राम। ठीक है, जा तुसे निनून उनून चरा जा, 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 चलते हैं बनवाओ पक्का एक गिरवाई के पक्का बनवाओ। अगर हमका वो भेटा जाही ना, उनका यस पीटब, यस पीटब ना, कि उनहु का जानी कि हाँ, कौनो सेठाइन से पाला पड़ा रहा। बनथू मालती सेठाइन बड़की, हाँ, बड़ी चालाक बनत रहू है, तो एक ठग लइ गवा। का हो दादा? अरे, का बताई बेटवा, तू अपने बहुत चालाक बनत रहा ना? सरवा हमार 3 लाख रुपये लेके भाग गवा राजू, कैसे? देखा, लालच बहुत बुरी बलाई होती है, इनमें तो ज्यादा लालच न करे चाहिए। अरे, हम तो सोचे रहे सरवा के कैसो कैसो कुछ जमीनिया अपने नाम करवा ली, तो सरवा हमहू से बड़ा चालाक निकल गया राजू, का बताई। तू का जानता है का? जा, जा। आ, जाए पड़बे। जा, जा। का, यहाँ बैठ के का करबे का? निनू नून चढ़ा, जा, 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 तू जा। बेटा, कि गलती से ना हो। हाँ। और ना हो फरियाद करही, कौनो सेठ से पाला पड़ा रहा। जौन चीज एकरे बदा रहा तो वही मिलता है, बदा रहा हमका, हमका मिले तो मिले, तुझे चालाकी में नहीं चाहता रह गया, जा, जा। अब भाई हम FIR करबे, रुको। अरे, का FIR करबे, जा तू गवा लौटबे के है।